तो कहवा से लैला होठ लालिया, त कहाँ से काना बलिया हो, ए हो कहवा से लैला करधनिया, कमर में बड़ा सोहेला हो, हे हा। कहवा से लैला करधनिया, कमर में बड़ा सोहेला हो। जल्दी जल्दी तैयार होइ जाई, लाली, काजर, बुंदा, सिंदूर सब लगा, हाली हाली तैयार होइ जाई पट्ट से। और जाई पहुँची और का करी, घर से हमरो मना बहुत ऊब गा है कि कहाँ जाई, कहाँ जाई, कहाँ जाई। कहूँ 10-15 दिन, महीना रहे मिल जात तो हमें मजा आ जात, मजा, मजा, मजा आ जात। काहे से ये घर में रहत रहत हम इतना ऊब गेन, इतना ऊब गेन कि कुछ हम बतावे भरे ना, इतना ऊब गेन हम घर में रहत रहत, का बताई। अब हम यह सोचत है कि कितना जल्दी हमें कहूँ न्योता मिले कि हम जाई, तो मिलेगा न्योता। जस हम मनावत रहन तस न्योता मिलेगा। और चली, देखी तो ब्लाउजो वाला रखेन ना। हाँ, ब्लाउज रख लियन है, एक सेट कपड़ा लाइक रख लियन, बस होइगा। ई सब रख ली, अतना ई सब सामान रख ली, बस होइगा। 10-15 दिन कम से कम आइब ना, 10-15 दिन तक तो बिल्कुल नाही ना आइब। देखें घर कोरिया अपन, 10-15 दिन बिल्कुल नहीं आवे के है। मैं जाइत है, खूब मजा करब हुआँ, खूब घूमब टहरब, खूब खाब पियब। अब तो मिलिन गाँव में मजा करे के यहाँ आज। जीव बहुत ऊब गा रहा हमार, तैयार होइ गए बिल्कुल। लेकिन ये कहाँ रहेगा हमार मर्दा? ये जब जब तैयार होइके हम बैठन, तब तब ही हमार रास्ता ऐसे जैसे बिलारी नाईं रास्ता काट देत ही। मनई कहत का है कि बिलार रास्ता काट दी सब कहूँ ना, तैसे ही हमार जैसे ऐसे बिलारी रास्ता काट देत है, ऐसे जैसे हमार बिलार रास्ता काट देत है। हम कहन जल्दी आयो, और वो अबही जल्दी क्या कहा है, अबही अति जोन भर अइबे नहीं किहिन, हम तैयार बिल्कुल बैठिन, कपड़ा लत्ता धरे बैठिन, का बताई हमार, का कही, बहुत जीव अकताई का कहूँ नहीं देखात है। ए, ई कहाँ? ई कहाँ तैयारी में बा? आ गयो? हाँ। हे, सुनो। हाँ। तू रिसियायो ना है? हाँ, हम रिसियायो ना है। ओ हे। ई आगे तैयारिया कहाँ बना है? लाली, काजर, ये सब पूरा बैग वैग सब बंधाई कहाँ जात ही भैया? तो जान जान अनजान बने लागत हो, मने हमरे मुँह से कहवा चाहत हो। कहाँ जान जान अनजान होई तो बताई हो। तू ना जानत हो? हाँ, हमें का पता कहाँ जाई है? हाय रे बाप। अरे मैंने ना कहा था इनका सेठ के लड़का पैदा हुआ रही है आज। कौन सेठ के रे? अरे सेठ के लड़का पैदा हुआ तू बताया रहा। हाँ। तो आज बरहा नहीं है। अरे जानत नहीं हो। और तू चाहे जतना रिसियाबो, हम तोरे रिसिया के बनाए रहित है। हाँ। हम यहाँ आशा देखत रही कि कहाँ हमें मिल जाए न्योता। और भैया हे, एक काम करो, हम 15 दिन से नीचे ना आइबे, काहे से उनहु दिन भर, दिन भर ई कहत रहे, "भाभी मेरे घरे चलो, भौजी मेरे घरे चलो, भौजी मेरे घरे चलो।" हे, वो अभी तक बड़ा नखरा मारा, जब कबो घरे आवे ना, त कहे, "भौजी हमरो घर ते चली चलो।" अब भौजी उनका तरक दाई देहा, तरक दाई देहा, खात खात उनके घरे रहत रहत कि जो डंडा लेके मार भगइए तो ना आइब। कह दो, "काहे कहत रहे बाबू? तू ही कहत रहे, भौजी हमरे घरे चलो, भौजी हमरे घरे चलो, भौजी भाई गई तो काहे कहत हो?" आज कहाँ जात हो? अरे सुनो, हमार बतिया सुनो पहले, तू अपने रटे हो, हमें बोला ही नहीं दिया। हाँ, हाँ, बोल, तुम कम से कम 15 दिन ना आइब। अरे, तू हमें छोड़ के अबे चला आयो, और तू घरे रहो, बनायो, खायो और रहो, हैं? और तुमने आज का कर गई हो? अरे सुन तो रहा, बात में रिस लागत है, हाँ। हाँ, तू कहो, कहो। तू आज कहाँ बात नहीं बोले दिया था तनको, बस चुप रहो। बस, बस यह बात कहाँ है? भौजी मेरे घरे चलो, भौजी मेरे घरे चलो। अब हम जाइत है। और सुनो, एक जोड़ हम कपड़ा धर लिया है, एक जोड़ पहने हम, दो जोड़ में हमार 15 दिन बहुत अच्छे से कट जाई। और ये सब मतलब लाली, लिपस्टिक, काजल, बुंदा, शीशा जौन कुछ है, मने उन्हों घरे मिल जाए, लेकिन अपने लगे रखे रहो तो अपन जाए जहाँ खोल के पट से अपन कह लो, बहुत बढ़िया बात है। यहाँ लिया जाइत है, ठीक? चलो। तो आज कहाँ जात हो? सेठ किया। कल इहे रहा बरहेवा। कल इहे रहा? हम कपड़ा पर धरे आए कलिया। तू बड़ी होशियार है, तो हमहू होशियार हन ना। छिने झप्पा खेदावे हैं। का? कल इहे दे आए हैं सब हम कपड़ा पड़ा। तो मैं ये बताई दो कि तू हमसे काहे नहीं बताई? कल इहे रहा, आज नहीं है। आज कुछ ना, आज पथरी चढ़ गई हो। जाओ, पथरी से बटोरा पड़ा हुआ है, चाचे, जाओ। तो मने ये तू बताई दो हमें कि जब कल इहे रहा तो तू चुप्पे कपड़ा देके खाई चला आए, देखिए हमें कहाँ लेके गयो? वो आके लेके जाई। हम तो बताएं तो रहा कि आज बरहेवा है। तू सुनबे नहीं किया, हम का करी? मैं बताया, तू का उठना वाली लेटी रहू तब, हमने आज शेर के बरही है। तो तू तो तू खाए का और कपड़ा देके चुप्पा चला आया? कपड़ा लई है ना, वैसे गंदे आए ना, और खाए हैं। और हमें कहाँ लेके गयो? अब तू आखिर में जाइबू। जब हम कहे रहे हम गए थे। जानी धन, सेठो बनिया नहीं सही है, और इन्हों ने गड़बड़ लागत है, हमें देखा था सब। यही तो इनका ले नहीं गए कलिया हम, और इनका लेके जाब ना, जाए ना देब, चाहे जौन को नहीं है। का हुआ? कुछ नहीं, कहना बड़ा ना जाओ। आज भगा कर जाए थे भाई। जाब तो जरूर। आज का करियो? बरही होइगा तो का? चल, दोबारा फिर एक कपड़ा खरीदा। तू काहे कल नहीं लेके गयो? हम जाब तो जाब उनके यहाँ जरूर। कलिया बताया ना तू का हम। तो तू सुन लियो। हाँ। तू कपड़ा लेके दे आओ। हाँ, दे आए। तू एक कपड़ा दे आओ। हाँ। अब एक कपड़ा हम देब। एक कपड़ा अब हम देब। ये कोनो बात नहीं बा। हम जाए थे, हम कपड़ा खरीदे, हम पे पैसा है, हम पैसा जाए नहीं तू का। हम जाए थे ये बैग वैग हम ना ले जाए देबे तू का। छोड़ तो कहीं थे। जाए नहीं देबे आज हम। हम जाए थे, हम कपड़ा एक ठो खरीदे। कुछ ना है। छोड़ो बताई, छोड़ो। हम जाए थे कपड़ा एक ठो खरीदबे और हम तू बड़ी होशियार हो। और हम 15 दिन रह के हम जाने तोहार लीलवा सब खेलवा। खेलवा हम तोहार शक मारे रहा। सेठ के उनके तोहार उन्होंने खेलवा हम जानी था। समझे रहो? हम ये तो जाए ना देब तू का। का जानत हो तू? हम ना जाए देबे। जानत हो तू? हाँ। तो तू जाना करो। हम ना जाए देबे। हम बस कही था, तू जाना करो। तू का जाए नहीं देबे। हम जाब तो जाब सेठ के, हमरे के गए जाए चलाऊ नहीं। कुछ भी करो, हम जाए नहीं देबे। हम जाब। ना जाई हम। तो समझा ना करा, छोड़ो, हम रुकवाई देबे। सामान छोड़ो। हम तो धरे पे रुकवाई देबे। हम ना जाए देबे। हम मार दे कस के। मार दे है, तू काट डालो। सामान दो। तो हम ना जाए देबे। ना सामान दो। ना दे आई, तो शक करत हो? ना, तो तू का हम ऐसे जाए ना देबे। तो शक करत हो उनके साथे? हाँ। तो तू कइ लो शक अब। हाँ, शक कइ लो। हाँ, तो तू कइ लो। कइ लो। देखो, हेला उसाई। तू सुन लियो। हम जाए ना देबे। तू जौन बचावत हो, तोहार बची ना। हाँ, बचे ना। और शक, बचाओ, शक तू बचाओ। करो तो करा करो। तो चलो तू, हाँ, चलो, तू चलो गोड़वा, बच्ची। इतना बांध देब गोड़वा तोहार हम। जाओ ऐसी। कहाँ जात हो? हम जाब तो जाब। जाइए बस कर। कहीं हम जाब। ई शेर कहूँ रंगाई ना आया है। चलो। कि शेर क्या चल रहे हो? सेठैया मारी हो बस। भागी हो। अरे ये दादा, तू मारो ना, चाहे पीटो, चाहे जौन बिगाड़ो, हम जाए ना देबै। हम जाए ना देबै। तू बेगो ले लो। हाँ, बेगो ले जाओ, जाओ। तू बेगो हमारा दे दो बस। तू जाओ और हम सेठाइन से फोन करी था और एक से एक उनसे लगाई बब्बे और कहते उनका मार के भगाओ वहाँ से, दोबारा तो ना खड़ी हो गया है। ना तू कुछ कह पेबो हमार, हाँ। और ना कह पइहे हमार सेठाइन हमार कुछ। सेठाइन को भगाई, छोड़ो बब्बे, जो हो।